Hello, hello, hello. हाँ, हेलो। अरे बाबू ठीक ठाक है? दूध दूध पी लीन, सूता था कि जागा था? अपने ऑफिस में बैठे बैठे बाबू बहुत याद करत हो। अरे यार, तो मन लाग रहा था। अपना खाए आयो? अम्मा खाई, दोनों बहनियाँ खाई, बप्पा खाए? हाँ, सब खाए पी लेन, हमहू खाए पी लेन, बस ये अपने कमरा में आइ गए है। जात रहन अपने नैहरे, अपने महतारी लगे फोन लगावे, तब तक देखेन तहार आइ गए। अरे तो का करी, मन लाग रहा। अच्छा ठीक है, तब दिमाग लगा के अपन काम करो। हुआँ ऑफिस में रह के 72 दाईं फोन करबो तो कुछ गड़बड़ाई जाए तो। अरे अभी थोड़ी देर खाली रहन तब लगाएन है, पागल थोड़ा ना है, अब याद आवत है तो ना करी। बाबू मने ठीक है ना? हाँ हाँ, बाबू ठीक है। उन्हें देखत हो कि हमेशा उनका बुआ लोग, उनका बाबा, उनका दादी सब लादे रहत है, हमरे लगे कहाँ ज्यादा रहत है। हाँ, सब बहुत खुश है ना पाई थे। अच्छा ये बताओ, शाम का का लेके अइबे? कुछ लावे का? अब टाइम फिर पाइब नाहीं ना यार फोन लगावे का। 2 घंटा जम के काम करे का कंप्यूटर पर। दुइ ठो नारियल पनिया लइ आया हम कत्ती, और जौन खाए पिए वाला कौनो सामान लावे के होए अपने मन से लइ आया सबका कत्ती। ठीक है, ठीक, ठीक। और कुछ नाहीं ना मने? अब हमें जौन जरूरत रहा बताइ दिहन, और जौन खाए पिए के रही सबका सबके पसंद का लइ आया, जौन मन कही। ठीक, ठीक। अच्छा रखी? हाँ, हाँ, रखो। अच्छा बाय। थोड़ी देर सोए जावा, मूड फ्रेश हो जाता है। ठीक है, ठीक है। बाय। बाय। अरे यार, सुना हूँ खुशखबरी है, बेटा पैदा हुआ है, ऑफिस में आए, ज्वाइन कर लिए, बड़े पद भी पा गए और कुछ खिलाए भी नहीं। अरे सर, ऐसी कोई बात नहीं है, आज ही मिठाई लेकर आया हूँ, आपके केबिन में रख दिया हूँ, लगता है आप ध्यान नहीं दिए। जाइए अपने चेयर का डेस्क नीचे खोल कर देखिए, काजू कतली लेकर आया हूँ। अरे वाह, मेरा फेवरेट मीठा ले आए, जाता हूँ अब इसी वक्त खाता हूँ। यही खवैही पियोही और व्यवहार के नाते तो इतना ऊंचा पद पायन, सब हमरे पत्नी का कमाल है। जैसे उन्हें माने जाने के शुरू किहन, तैसे हमार किस्मत बदल गया। यही से कहा है, काले गोरे से कुछ नाहीं होत। आपन पत्नी अगर कुरूप ही, कत्थू लायक नाहीं ही, तनिको सुंदर नाहीं ही, तब वो दिल से ओका बेचारी माने जाने। काहे से जब बियाह के हमरे ही लोग के ऊपर आए बा, तो हमरे ही लोग पर तो भरोसा कइके रहत ही साथे। अब उनके सुंदरता का लेकर हरदम उन्हें सुनाओ तो उनके दिल पर का गुजरी। जौन भी मर्द, जौन भी पति अपने पत्नी का आदर सत्कार करे, प्रेम मोहब्बत से बोले जान जाई, वही के आंटे लागी। चली बा अपने काम में जुटी। लाओ, जब जगते है, अभी लेटी बैठी नाई है, अभी इन्हें अपने ऑफिस से फोन वो लगाए रहे, बतवा अतवा धई दिए, तला अपने अम्मा लगे लगाए ली लगे हाथ। Hello, hello, hello. हाँ बहिनी टिकुली, का हाल चाल है बच्चा? आज हम फोन लगइबे रहन तोहरे लगे। और भले है बहिनी टिकुली, तोहरे बूढ़ा, तोहरे नंदी, और दमाद जी हमार कैसन है, समधी कैसन है, बाबू कैसन है, लाला? सब, सब ठीक है अम्मा, सब ठीक है रे। ए अम्मा, बहुत खुशखबरी है रे। यही नाते तोरे लगे तोका निश्चिंत करे कत्ती फोन लगाए रहन। पूरा हमारा बहिनी। हाँ अम्मा, कई रोज से सोचत रहन कि एक दिन निश्चिंत अम्मा लगे लगाई। का करती बूढ़ा बूढ़ा? सब अपने अपने कोठरी में कूलर पंखा चला चला सोवत ही। खाए पिए के बाद दोपहरिया में हमरे यहाँ सभी थोड़े देर बाद सोतत है, तब वह 4 बजे फिर उठिया चाह पानी पिए संझा। अच्छा बहिनी। हाँ, हमहू ये खाए पी के अपने कमरा में ही आ रहन, तब इन्हें ऑफिसिया से वो फोन लगाए रहे, त का बोला, फोन फोन भिड़ाए रहा है, निश्चिंत हो गए, कहा था, "अच्छा, अब लेटो बैठो।" पूछत रहे, "का का शाम का जब ऑफिस से लौटब तो लाइब?" तो बताए दिहन, "का का लई आयो?" कई बाजी फोन लगावत बाबू खलिया चले लिया करत हन। ए हमारा बहिनी माने जाने लगी है, का कम है बच्चा, यहाँ नैहर में आए रही, तौन कहियो फुटहू आँखी ना आई, हाल चाल खबर लीन तहार, न फोन, न फान, न कुछ, न का हो। न जानी कैसे इतने जल्दी तोहरे परिवार में बदल गए बच्चा। या बहिनी, बुढ़िया, बुढ़िया, नंदी, नंदी अब नहीं सतावत ही बहिनी, बहुत जियरा लाग रहा। तो सोचन कहियो दोपहरिया में लगा जो निश्चिंत कैली आपन। अरे हमारे अम्मा, बहुत, बहुत बड़ा, बड़ा कांड है घर में होई गए जाने। तब यानी के लोग का अखिया खुला इतना माने जाने लागे रिया। अरे अम्मा, हमार बुढ़िया, बुढ़वा, नंदिये, हमारे मर्दू जौन है, अरे सब सुधर गए, सब बहुत मुहा था अम्मा। यही से कहन ना अम्मा, यही से कहन के लाओ आज फोन फान कइके अपने अम्मा निश्चिंत कइ दी। नीक करियो हमार बहिनी, नीक करियो दादाजी निश्चिंत होत है। जैसा सुनी था तार बतिया बसस। और अम्मा बता, भाभी अच्छे हैं, भैया अच्छे हैं, और सब हमारे पूरा परिवार? हाँ बहिनी, यह सब अच्छा है, तू अच्छी हो तो जानो सब अच्छा है। अरे अम्मा, सवा महीना हम कुछ नहीं करे खरिया, खाली ऐसे सूत बैठ के खाए खा, बाबू के देखे खाए। और बाबू का, उनका दादी, उनका बाबा, उनका बुआ लोग हरदम लादे रहती, हमरे लगे ज्यादा खेल ही नहीं पावत बा। इतना सबका मानत मोहात है। या बहिनी, मने काहे नहीं मनिहे मोहिहे, देखत हियो। दई तुहा गोरहर दिहिन, तोहरे बूढ़ा गोरहर गोरहर करिया रहत रही। हमार बच्चा केस तुहा कहाँ बा कि करिया करंगल हो जाई तो लइके वहीं रहो। क्या दई तोहार सुनी? ये अम्मा कहत कि जे पहिले कष्ट भोगे रहत है, तेकरे जीवन में सुख जरूर आवत है। देख केतना, केतना कष्टवा भोगे न, केतना सुखी आज होई गेन, केहू के नजर ना लागे। हाँ, हमारे बहिनी तोहरे जिंदगी में केहू के नजर ना लागे। नजरिया आवत तो कुल बहुत नजरिया आ गया था, तार का मोबाइल को जात रहा। हाँ अम्मा। तो कवन खेला भाई बहिनी, कवन ऐसन करम होई गया घर में कि बुढ़िया, बुढ़िया परिवार पूरा बदल गई। अरे अम्मा, हाँ रे, भुलाए गए बताओ ही का। अरे हमरे देवरनिया बड़ा बड़ा कांड कई डारी। और नहीं जाने, अरे अब उनके लड़के बच्चे नहीं होई हरिया। ओए बहिनी, ई तो का कहत ही बच्चा, तोरे देवरनिया का लड़के बच्चा नहीं होई है? ई का होई गई, ई का है? अरे हुआँ बम्बई मा चली गई रही रिसिया उसिया के घर से, न खाना बनावे न पानी बनावे, सूती रहे। और नंदिये दोनों पसाए उठी काम करत करत, सबसे पटैती पटीदारी करती रही। कहे साथे लपटियाबो तो खाना बनी? नहीं नहीं। तब सुन, ई सुनत है? हाँ हाँ, हमार बहिनी सुनी तो, बाहरवा खड़ी है, जोने नटकौरे में रही, कुल सुनाता बहिनी, तो बोलो। हाँ तो सुन, तो रिसिया उसिया मर्दे के लेके बम्बई चली गई, कहीं हमें दर्द दवाई करावे खाए। हुआँ गई दर्द दवाई कराई तो पता चला डॉक्टरवे कह दिन बच्चेदनिये छोट है, लड़का बच्चा नाहीं पल पाई। तब बहिनी? तब का, तो अपने मर्दे से ती हुआँ लड़ी भिड़ी, कहीं चल के हमार बाट कराओ, हमरे लड़कियों बच्चे नाहीं होइहैं तो हम चली तोरे घर के भर के सेवा करी झूठो। तब? तब का, तो हमें लावे के एक रोज पहिले आई हैं, बाँट बिकिन के, आपन हिस्सा खेत वेत बेची के, और दो कटई ताला लगाई के मर्दे के लेके चली गई। हुआँ अब बसी जइहैं, नाहीं अइहैं। ये दादा, हुआँ अब शहरवे में बसी जइहैं, हाँ? तब और का, पैसा वाली होई गई, मारे पाव पार्टी को इकट्ठा कर ली, दोनों परानी खाली खाए पिए मौज उड़ावे, हमरे लोग का के पूछत रहा है। ये हमार बहिनी, तो अपने सास ससुर लगे आपन जिंदगी काटो बच्चा। अरे अम्मा, तो जिंदगी काटे काटे हम बहुत सुखी होई गए। जितना कष्टवा हम पाए रहन अम्मा, जवन जवन मेरवा के घर में हम झेलन हम ही जानी थे। इतना इतना ताना रे दादा रे दादा, ससुइया जिए नाई दिए। दुई ठो जहर अलग से पैदा करे रही, करिया जानवर चक नंदिये। लेकिन तो हे अम्मा, जवन मेर कर सुधर गइन सब पूछो ना। ये बहिनी पढ़ा लिखा रहिन, हाँ, पढ़ा लिखा सभे रहिन, नंदी वंदी तोहरे दिमाग में विचार आए कि अब ई काम करी थे तो ई गलत है। हाँ, अखिया खुला ना, अखिया खुला, अच्छे खुली गए, तब माने जाने लागी सब है। अरे अब तो कहा थी कि सकल सूरत कुछ नाई हुए, सकलिए सूरत हीरोइन, इसको लेके का करी, जब परिवार के नाक में दम मचाए रहे, केहू कुछ समझाए ना। बड़ा अकिल ठिकाने आएगा बहिनी सबके। हाँ, ये हमार बच्चा भले करिया है, लेकिन इतना बेकारो तू नाई लगती। हाँ, तो हमरे दोनों नंदियन का देख लियो अम्मा, तो खाली गोरहर भर ही, चिदुरहा चिदुरहा मुँह है दोनों जनी का, उनके लोग से सुंदर हमार सकलिया है। अरे अम्मा, हम तो जानी कि ऐसे अगर इनके लोग रह जइहें, वही मेर हमार जिंदगी रही, तो हम मरी जाब, जान दे देब आपन। और ई तो कहो जनवा नाई दिए रहन। और का हमार बच्चा, तोहरे वीडियो से यह सीख मिला कि चाहे जितना कष्ट पड़े, पहिले वका देखे कि कितना कष्ट ऊपर पड़त है। अब आपन दिन बहुरे, दिन सुमेरे के कोशिश करे के चाही कि देखी हमार दिन बहुरी कि नाई बहुरी, हार नाई माने के चाही। हार मान जान दे देती तो आज ई दिन देखे पौती। यही से बच्चा जी के देखे के चाही कि कितना कितना कष्ट लिखा है, कि कब सुख मिली कब नाई मिली। कम से कम जौन जिंदगी में लिखा है ओका देखे तो कि का का उतार चढ़ाव ऊपर पड़त है। जनमे दिहे नाई भलाई है, कौनो न कौनो रास्ता निकाले के चाही जिए का। हाँ अम्मा। और अम्मा? और बढ़िया हमार बच्चा, एकदम निश्चिंत कइ दिहु तू। दुई रोटी आज से बेसी खा। तनिक तनिक जियरा ला रहा बहिनी की तोहरे बुढ़िया बड़ी चल भी सही बा। कौनो चाल ना चलती हो नीक नीक बोल के। नाही रे अम्मा, कौनो चाल वाल नाई चलत ही, बहुत अच्छे से खाई गई, ठोकर खाई गई छोटको से। नंदी वंदी सब सुधर गई ही, एको काम नाई करे देती। लेकिन हे बच्चा भले नाई करे देती, जौन तोहार फर्ज हो साथे करावा करो, हैं? नंदी में कई रोज रही हैं, अपने घरे दुआरे चली गई हैं। अरे अम्मा, हम ऐसन कुछ नाई हो, मने अब तो बताओ, कोई घर में देखो, भौजी से कुछ सीखे है कि कैसन माने चाही नंदिन का। हम साथे साथे करावा करी थे, बोला करत ही सब कि कुछ ना कराओ भाभी, अभी आराम करो, लेकिन हम तब्बो लाग रही थे, कुछ ना कुछ कराए ली। तब खाना नाई बनावे देती, तो नीका है एक महीना में और अच्छे से गुण ढंग सीख लिया। जितने बनइहो नहीं है खाना, अपने हाथ बैठा रही, आदत पड़ा रही। अब बाकी हमरे दिमाग तमीज है, हम कुछ नहीं करे देबे। और साथे कुछ करइहो नहीं है तो ना रोक्यो, लाग लपटियान रही है, लाग लपटिया तो सब मिलके करो। हाँ, तो बप्पा भैया सबका बताए दिहे अम्मा के, बहुत निश्चिंत होइ जइहें उन्हों लोग, हाँ? मने बताओ बहिनी, उहे हुआ दमाद राम कहियो फोन नाई तोहरे लगे करत रहे, अब वह ऑफिसिया में से लगावत बात दाई। हाँ अम्मा, सोचे वाली बात है। और इतना नाई रे, जब हम आने गए रहे तो हुआँ से जब आवे लागे ना, तो गाड़ी रोकी का गोलगप्पा खवाइन 20 रुपया के। पहिले खवाइन 10 रुपया, तब उन्हें मनो लाग के इनका और मन है, तो कहीं 10 का और खाओ। तो हमारे शर्म के हम कहे, "नहीं, नहीं, नहीं, बस होई के, होई के।" कहीं, "अरे खाओ, हमें कवन दम होता, पनिये हुआ, पातर पातर फुलकी रहता, फुलावा रहता है, पिचकाए तो फूट जाता है, इतने का रहता है।" तो 10 रुपया का और मार दिहन, तब पूरे पूरा 20 रुपया खान। तब और आगे बढ़े, कहीं एकर टिकिया बहुत फेमस है, कहीं टिकिया बहुत मनई खाए आवत है, खाई लो। तो गए एक पत्ता टिकिया लगवा के लाई रही, और जौन 40 रुपया ढेर कुल रहा है अम्मा, पूरा भर के दोनवा। वो खान खूब बढ़िया दही वही डारा रहा, खट्टी मीठी चटनी। फुरे बहिनी, हाँ अम्मा, जौन नीक नीक रही बोलत बतुआत आए है। चला लागत है ऑफिस से, तब राही में ड्यूटी करके जब निकलत था, तब रोज फोन लगा के पूछिए कि का का लावत है घर में, तो जौन नहीं रहते हर से बताई थे तो लावा ना। या बहिनी, दुनिया भर दानो दहेज दिए, नाई कुछ मिलत। कुल अपने जिंदगी में जौन लिखा रहता उतना ही मिलत है, ये बच्चा कुल लिखंती हुआ। बहुत महतारी बाप दुनिया भर दहेजो दे देना, तब वो बिटिया नाई सुखी रहती। ये तो है, ये है रे अम्मा, अब तो हम कुल जानिए ना कि जौन जिंदगी में लिखा रहत है, तौने हुआ था। न दान न दहेज। या बहिनी, दनवा दहेजवा मांगत रही तोरे बूढ़ा, तो कुल ना दिमागवा में बावत होन की। बच्चे के कुछ नाई, वह कुल से कोसों दूर ही, नाव नाई लेती वह कुल का बा, कि हई नाई लायो, हऊ नाई लायो, काव क्यों काव नाई। अब तोरे लोग के जितना फर्ज है उतना करो, ज्यादा खर्चा करे के जरूरत नाई है। चलो हमार बच्चा सुधर गई, जानो नीक है। अब सूत बैठ जाओ ना बहिनी, थोड़े देर आराम कर लो तुम। तो तहूँ जा थोड़े देर सूत जा अम्मा, तोहरे लोग काम धाम करके थोड़े देर दुपहरिया में लेट बैठ जाल करो, 4 बजे उठा करो। ये हमार बहिनी किसान मनई होई, हमरे लोग चार ठो चउआ चांगर राखे है, छगड़ी बकरी है, बच्चा सूत जाल करो, वैसे तो बिलाए जाई कुल। अब वह एक्का लागे रतिया में सूती था हमरे लोग, चउआ चांगर सबका नहीं चिंता कई कर। ई तो है ये है। और लड़कवा बच्चा लाला रतिया में परेशान अरेशान तो नाहीं करत, जागा करत है? नाहीं, कुछ ना, एकदम अस्थिर, आराम से सोए दिया था, सूत जात था। उतने छोट है, कहियो अपने दादी लगे सोइहैं, कहियो बाबा लगे, कहियो उनके दोनों बुआ उठा ले जाइहैं, बीच में सुताई लिहैं। बहुत बहिनी, चलो अच्छी बात है। हाँ अम्मा, अब भौजी का सबका निश्चिंत कइ दियो, हाँ? हाँ हमार बहिनी, सबका निश्चिंत कइ दियो बच्चा। और हमार जितना वीडियो देखे वाले हैं सबसे यह कहब कि बच्चा बिटिया बेटारो जे हुए पतोह सतोह केहू के लाख दुख परत होई तो गलत कदम ना उठायो, अपने हिसाब भर जिंदगी आपन काटे के कोशिश कियो। बहुत नालायक परिवार मिलिहैं तो अगर मर्द सुतार होइहैं तो आपन जाओ बच्चा कमाए धमाए कहूँ वहीं करो खायो, जान बचाओ कोशिश कियो। कुछ अपने हाथ में गुन रहे तो का कुल करो, चार पैसा निकालो। अब आज यह कहानी के यहीं समाप्ति होई गया। हाँ अम्मा, नीक करे सबसे बतवाए दिहे फोन में, सब जने सुनत हैं तोर बोलिया। बहुत बढ़िया ज्ञानवर्धक कहानी बनावा रहा, कहानी से बहुत सीख मिला कि जुगुर छल्ला के कहानी में रहा कि वो अपने जिंदगी की पूरा कहानी सबका बताई दिए रही, और हमरे जिंदगी के कहानी में रहा कि हम केहू से कुछ नहीं बताएन। कुल झेल लिहन, आज सुख भोगी था। पाप का घड़ा, अगर केहू पाप करे तो वो भरत है, और जे कष्ट भोगे रहत है तेकरे जीवन में एक बार सुख जरूर आवत है। ऊपर वाले भरोसा रखे रहे, जौने जौने मजहब का जे है ते अपने अपने मजहब के देवी देवता अल्लाह ताला सब में विश्वास करें। अब आगे का कहानी ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी के टॉपिक पर आई, अलग अलग बढ़िया बढ़िया। हमार कहानी देखे कती सब बहुत कहत रहे ना अम्मा, बड़ा कमेंट करे सब कि टिकुली देवी कहानियाँ पूरा कइ दियो, तब पूरा होइ गया, हम सुखी होइ गए, अपने घरे द्वारे करब खाब। अब आपो लोग अलग अलग कहानी का अलग अलग मजा लिहो बिहान से। भूल चूक जौन होई तौन क्षमा किहा जाई। हाँ, हमार बहिनी नीक करू सबसे क्षमा मांग लिहो। हाँ, केहू के नीक लागत रही हो, केहू के बेकार, तो उन्हों लोग से क्षमा मांग लिहन। बकिया तो अब मेहनत कई के वीडियो आगे और बनाई जाई। अच्छा तो ठीक है ना अम्मा, अब धरी थे जाई थोड़े लेट ली, इतने दिन से हमारी स्टोरी चलत रहा, थक गए वीडियो देत देत। हाँ हमार बच्चा जावा आराम कर लो, कितना दिमाग लगाए के कहानियाँ चलाए खींची यहाँ तक, अब आराम करो हमार बच्चा, दिमाग तो लगता है वीडियो बनाओ। हाँ अम्मा, अच्छा अम्मा नमस्ते। जियो सुखी रहो हमार बच्चा, आराम कर लो।